कस हो? ए भैया, तै लाओ तो हमार यार, वो जूतो उतो लाओ तो, बड़ी देर होती है भाई, कमलेशवा हरे आ गए हैं यार, दिनेशवा हरे। यार, बहुत देर होइ गई यार, जूतो उतो लेके आओ तनी तो जाई यार, बहुत देर होती है, जाना। देखा था कै बज गवा, 9:30 बज गया यार, लेट होता है। जूतो उतो लेके आओ तनी यार, जाई नहीं आज, ये सब कहाँ गया? कौनो सुनात नहीं का, ले आओ जल्दी हमार कपड़ा, वो जूता उता मोजा, देर होत गया हमका, लेके आओ जल्दी जाई। ए यार, बटनिया तो इतना टाइट यह बंदा नहीं है। ला चाचा, बैठा। लाओ, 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 लाओ यार, बड़ी देर होइ गया। चश्मा। चश्मा, बहुत देर होइ गया यार, पता नहीं कहाँ गए ने सब, अभी अउबो नहीं भए यार, लेट होता है, का बताई यार, समझ में नहीं आवता है, बहुत देर होइ गया ना, और वो सब अभी देखातो नहीं, और बड़ी दूर यह है यार, दूरी जाए के बात है, का बताई अब हम। का रे, एकवा के ई मोजवा हमार का कइ जात है? ई अम्मा वाला उठा ले का अपने? ए, ससुरन, चला जाए जा सारे, जूता करे रहे, कौनो बात नहीं। पहरे रहा सारे के, कौनो बात नहीं। यार, उन्हन सब अभी देखाबो नहीं गए यार, कमलेश हरे, दिनेश हरे, इनके सबके पता नहीं कहाँ गए। का बताई यार। आवा हो जल्दी यार, तू सब कहाँ गया हो? दिखाते नहीं ना। का रे, जुतवा ही फटावा हमार लाइ दे दे का बे? ओहो, ली तो ससुर फाट गया है एकदम। एका पहिर के जाब हम देखे, कहाँ गया हो? घर में कोई दिखातो नहीं, ससुर जूता फटहा, मोजा नेम के, यार का बताई हम, कुछ समझ में नहीं आवता है यार। अब एका हम कैसे पहिर के जाबे करी यार, नए नए रिश्तेदारी। का जानी कहाँ चला गवा यार। कहो रंजीत। हाँ भाई। का करता हो बे तू? अरे यार, इतनी देर होती है, सब जो ना लखत है, तू का करता हो? हम तुही सबका लखत रहे, देखा अरे था। हम तो आए गए, तू का करता है बेटा? देखा था, गदेला से मंगाए जूता मोजा लाओ तो फटहा ससुर जूता लाइ दे देन। और मोजा एक ही दूसरे में, फिर दूसरे में, इतना दूरी अब जात है, नई नई रिश्तेदारी, एका पहिर जाई और चश्मा यार लाइ दे बाटे, चश्मा देखी तो यार ससुर पता नहीं कैसे एमा देखाता है, देखा था, ये कैसी झिलमिला, झिलमिला, कैसी, कैसे चश्मो हमका लाइ दे दे है, तो यार गजब, गजब हमरे घरे मनइया। अब मान ले एक चला लेब, हाँ, ये फिर नीचे रही। और ये जुतवा का करी भाई? जुतवा कुकुर मारत रहे, का जो फाट गया। लागत है, कुकुरे मारत रहे, सारे बहावत खेलत रहे, गदेला यार फाट गया, का करी? कुछ समझ में हमरे आवत कुकुर घेरा ले जात रहा जुतवा। पता नहीं यार, अब कैसे पूछत पता लागे तो जुतवा कुकुर घेरावत रहा का करी, हमें कुछ समझ नहीं होता है, साला चश्मा ये तरह, मोजा अलग, जूता फटहा। अच्छा, अब चली जो ना, वो सियाल है रस्तवा में का। अरे यार, ऐसे बाहर की चली। मतलब हम नए नए रिश्तेदारी चलता ही, भौजाई देखे, और तू यार ऐसे लिया चल रहा हमका। तो का करबे? तू तो भाग गया है। 9:30 बज गया है। और ये सब सही है, और ये चश्मा देखा था, सिसवा निकाल के कि पता नहीं, हम कुछ देखत रहे तो का। सिसवा निकाल के लागत है, दूरबीन उरबीन बनावत रहे ना, का एक है? हमहू को लागत है यार। हाँ यार। अच्छा कमलेश भाई। हाँ। अच्छा बताओ, ई मोजवा यार मुंडा रहे। वैसे यार नीक लागत है चश्मा, नए डिजाइन के है ना? हाँ, जमत है ना? नए डिजाइन के नीक लागत है यार। नीक लगा, चला जाएगा। फैशन से है। फैशन से है ना? हाँ। नए डिजाइन में यार। अच्छा कहा था। हाँ। वो तो नए डिजाइन में। हाँ। इहो नए डिजाइन में है। ए यार, एक बहुत मस्त लागत है तू। निचवे रहे पहरे चली का था। हाँ हो। के देखत है? के देखत है ओका? भौजी के अब पहुँचब ना, जब कहिए बैठा, हाँ। पानी उनी लाइ देइहे, हाँ। तो जूता उतारबे नहीं करब। हाँ। ना? दिन तो वैसे देखी, आजकल का जानता है, एक फटाक नीक आने तो का भी नया डिजाइन और नया फैशन है। अच्छा, जो पैंटो फरवाई सियाए रहा थी का? हाँ, नया फैशन है। फैशन है, जो नोचर है। एकदम फैशन बन गया, टेंशन नहीं ले तू। फिर राजा, मजा आ गया। टेंशन नहीं ले तू। अब सही है, अब योग लगा ले इसमें। एक योग लगा ले। हाँ, एकदम टेंशन नहीं ले। एकदम फिट है। हाँ। हाँ? हाँ। और तू सब तो नहीं फटा पहिरे यार, लेकिन हमका चूतिया बना के ले चल बा का, हमार बेइज्जती करे। अरे यार, भौजी के सड़ुआइन, भौजी के बहिन आए हुए यार। अच्छा? तो ये क्या देखे थे हमका कहे चूतिया ही का है? तो फिर बदलवाओ, मंगाओ दूसर भाई उनका बदले। ए, का नाम है, मैं लड़कवा हम भुला जाए थे, हमें भाई कुछ बताओ ना। वो अपन नाम भुला जात लड़कन का। पहला नको ला, नको लेके आ यार चश्मा हमार। एका लग जा, हम बेइज्जती होइ जाए हमार। अच्छा चला, देर होती है, जल्दी सब लखा था हुआ। जूता यार हम फटहा पाई चल देखा था। ये हमार इज्जत ले वहाँ का। तो भाई मंगावा यार, मंगावा नीक काम नहीं करते। हाँ। पहले अपन चले गए यार, हम चलते हमार खान रिश्तेदारी है। अब तो कर माला दोस्ती यार मिल जाए। नहीं, नहीं, हम नए जमाने में ना रहे थे, पुराने जमाने में रही थे। तू नए जमाने में रहा था ना, नए जमाने में देखा, उसे लहा रे, लमका लहाए, हाँ यार, तू नए जमाने में आ। हम देखे पुराने जमाने में ही तोहार ठीक है, हमार नहीं ठीक है। ये सब तो जमाए नहीं। बस ससुरे गदेलवे यार मारे कुकरी के मार के कि बहाई के फाड़ डारे जूते। अच्छा। चश्मा ला रही 500 का। अच्छा, चला बजरिया में ला, सगरा बजरिया में ना। अरे पता नहीं कैसे तोड़ डारे यार। सगरा बजरिया चल के ला ला ना। अब का बताई, हमार ला अगर एक ऐसे लगा दिए भाई यार, तो हमार बेइज्जती हो यार। नहीं यार, बेइज्जती के के होत जानते हैं? के के होता? के के इज्जत होता? हमार तो इज्जत नहीं। भाई, भाई, इज्जत यहाँ है ना, बात बेइज्जती थोड़ी ना होए फिर। हुआँ चला। यही तो कहा था कि भाई, इज्जत ना होए। इज्जत बेकार, तो तुम बना ले, बस, बना ले, चला। हमार ला हुआँ सढ़ुआइन कही भैया के। अरे, भाई के चश्मा निकाल, देखी तो, अब निकाल दे तो कमाए इज्जत के साथ भैया। कल जा गिर के होएगा तो रस्तों में बात खत्म है, तू जानता नहीं करता ये यार। होश ना लगाओ। का? ये एकदम मैं हम देखावत रहो, पहले तो ये देखा, जौन है आगे है। हाँ। ना बेइज्जती वाली बात नहीं, आगे देखा जाए। चला जाए फिर? हाँ। चला फिर। ये लगा। ये वो, हैं? ये वो लगा। जो नहीं, चला ठीक है, हाँ, अब जमा था। चला जल्दी। ठीक है। चश्मा उश्मा ले नहीं। काहे हमको जरूरत नहीं ना। एक काम करे, काका कहाँ गए? उन्हों बुलाए रहे। काका यार टाली चला गए ना यार। अरे यार, उनका 3 दिन से कहे रहे। तो टाली चला गए तो का करिए, उनका बतावा। अब का करबे, अगर मान ले हम वहीं चल जाए। हाँ तो? तो तू पिपीरी आदमी बने देगा, ये बने देंगे। का मतलब, एक आध बुजुर्ग रात कुछ बातों करे। बुजुर्ग जितना हो तो शुतुरमुर्ग हो, तो का करी, उनका कहे रहे चले क्या है, तो नहीं आए तो का करी बतावा, का करी बतावा, तू बतावा। फोन लगाओ यार, बुलाओ नहीं तो फोन का करबे हम तू? लगावा ना फोनवा। फोनवा हमारे का हो गया? हमारे पास फोनवा नहीं है यार, लगा। का रखे यार, मंगाओ फोनवा अपन। एक फोन लावा हो, मोबाइल लेके आओ जल्दी। ला पकड़ा हुआ, पता नहीं कहाँ धाई दे रहे हैं। ए, तो हमका मारबे हमका। पकड़ा। लावा, पता नहीं कहाँ रखे रहता है। लागत है। लगाओ फोन, देखा कहाँ बैठे। तो कहे रहे नहीं सुनत, हम का करी? ये तो ढेर नंबर डाल जाया यार। दसै ठीक जाए। दसै जाया? हाँ। अरे यार, हमारी चार्जो खत्म होइ गया। अब का करें? तो हमारा दिल खराब है का? आज जूता कहे तो फटहा मिला, मोजा कहे तो दुई रकम के मिला, चश्मा कहे तो फुटहा मिला, मोबाइल मांगे तो बैलेंस खत्म। अब का करिए? का बताई, तो किस्मत बेकारी है। भौजाई उजाई तू ना पउबे अब। भौजाई गए अब तोहार। यार, तू अपना मोबाइल ये निकाल दे भाई। भौजाई गए। ले, आज नहीं हुआ। हमार मोबाइल सड़वाइन लेके पिक्चर देखा दिया है। क्या बोल रहे यार, तू तो सड़वाइन के दे यार। वो पिक्चर देखा दिया, कहीं जीजा हम बता दे, पिक्चर देखा भाई, पिक्चर देखा दिया। सड़वाइन के चक्कर में हम चलत ही सिस्टम बनाए के, हमारा सिस्टम का किस्मत खराब यार। हमारा सिस्टम फेल हो जाता। किस्मत खराब यार तोहार। अब का करी? का बताई, दादा तो गए ना, जो ना हुआ पे टाल लगाए यार, टाली गए। अरे यार, बहुत दिमाग खराब हो जाता हमारा यार। हमारे आज यार सोचे रहे कि हुआँ कुछ जलवा बिखेरे, कहा यार, आप सही लागे? सही तो लागे। हाँ, मस्त लागे। सही है ना? हाँ, मस्त लागे। मोबाइल में हम करा नहीं निकाल। चला फिर तू बतिया रे, तू तो, अरे यार, दादा तो कम बाटे, हाँ, तू वैसे दिमागदार रहा, दादा जितना दिमाग है, तोहरे बात बतिया ले ना, हम तो बैठा ना बोलती है। ना ले यहाँ मोबाइल वोबाइल कुछ? नहीं, मोबाइल ले आओ। नहीं। मोबाइल नहीं ले? नहीं। नहीं। तो का हुआ चलता है नाचे का, एका ले आ, ऐसे, ऐसे कह के। अरे यार, तोहरे खान न लौंडन होए तब। यही तो कही, दिमागदार आ, तेज आ, करो, ज्यादा कम थोड़ी ना। अब तू चल के मस्त बतिया ला, मस्त तय कह ला। हम तुमको बैठा रहा बोल खान, ठीक है? मान ला, एक सड़ुआइन है, हाँ। तो सहेली वहेली है, तो तोहरा सबके कुछ हो गया नहीं। नहीं, कोनो बात नहीं ना, मेरे बहुत मारे भाई, हम ना जाबे। बात यहाँ हो गया का? हमार मेरे बहुत मारे, चलाओ जल्दी। यार, हम सोचा था ही चला तो बतला का हूँ। का करबे, अब जिन जा मिले, बेगा उतार दिया, ठीक है? ध्यान जाए, जूता सियाए ला, चश्मा बनवाए ले, हम मोजा खरीद ला, तो चला, ठीक है? करी यार, अब फाट गया है। भाई दिया, जा कपड़ा उतार दे, हम जाते ही फिर घरे, ठीक है? मोबाइल वोबाइल तो ले यही, चला, यही में काम हो गया यार। चलबे फिर, चलबे ऐसे? चली? चलबे ऐसे? तो चलो, तो चला। गड़िया है? गड़िया नहीं यार, पंचर हो गया यार। जल्दी भाड़ा गाड़ी चले हो। किराया वाली? हाँ, पंचर हो गया गाड़ी। ये सुबह तक चौराहा तक हमका पैदल लिया चल रहा। सो हमारा खराब हो गया, क्रीज सीट टाइट ये सब निपुर गए। तो का बताई? का करब फिर? तो हमार गड़िया पंचर किया, तू अपन गड़िया मंगवावा, तो गड़िया कहाँ बा? तू तो भेज दे यार, ले ना भैया, दोस्ती पे वारी दे यार। हमारा तो लेके चला गया है तो यार। का करिए, हमार गाड़ी पंचर यार। सगरा घूम चला, सगरा भाड़ा गाड़ी चले। काम कर, साइकिल ये ले ले यार। के चलाए साइकिलिया? तू चलाए, आगे बढ़िए, पीछे हम। नाहीं, हम ना साइकिल को चलाए पाउब भाई। तू ही तई तगड़ा है सबसे नाहीं यार, भाई। दू जने में। नाहीं, साइकिल को हम ना चलाए पाउब। तगड़ा यार, हुआँ ताई ले जा, ले जा, हम कमजोर कइ दिया। जानो घर बिगड़ा जाए, कमजोर होइ गया तू। डबल ना चला पाउब। नाहीं। डबल ना चला पाउब। नाहीं। एको ना चला पाउब। तू ये पैदल आओ, साइकिल दे, हम साइकिल दे, चौराहे मिले, हम चला। तू वापस साइकिल लेके आओ, चौराहे चलते भी मिला। साइकिलिया मुला कहाँ बा हमरे? तो हम कहाँ से दी तोका साइकिलिया, बतावा? यार, तू जी दोस्त का तू मिला, हमारा एकदम दिमाग खराब कर दो। एक तो हम घरे जाऊ। एक तो तोहार साथ दे खातिर अपने घरे से चला आए, चले तो तोका भौजाई हेरे। अबे हमें हड़कावता, हम जाते ही अपने घरे, जा अपन हेरा। नहीं यार, जा ना यार। अबे हमें कहाँ का तो आए हो? मान लिया भाई, चलबे त हम अकेले रहब ना यार। दूरे नहीं रहबा, कुछ बातचीत होए यार। कहा तो चला, चली, देर होत क्या यार, जल्दी से चला। अरे यार मुला, हम सोचते ही रास्ते में जात जात अभी चौराहा तक जुतवा फाट के ना हो जात, का करब भाई? नहीं, ना लगवे, फैशन आऊ। हाँ? फैशन आऊ। अरे यार, हमार बड़ी बेइज्जती होई है भाई, क्यों देखे कहीं हेल रहो। ये था मेंटेनेंस में इतना है, जूता फाट है इनके। का करब? यार, जुतवा तो फाट आए। चल, अब सियाए ले आ यार, चला। पैसा वैसा ले आ। पैसा का करबे यार? अम्मा हमें चली गई खेते, अब पैसा हम ले नहीं। बार किस्मतिया है खराब, हम तो कहा नहीं कतो जीजा चुप्पे बैठा, भियान चले होए बकायदे। ठीक है, सब दुरुस्त कैला चले होए, बैठा आराम कर। चला, अच्छा, राजा फिर काका के बुला लीन जाए। हाँ, काका बुला ले, चले 4-6 दिन के बाद फिर प्लान करेंगे। हाँ, प्लान किए हुए। ये चश्मा नवा ले ले। हाँ, चश्मा ले ले। मोजा चेंजिंग कर ले। मोजा चेंज कर ले। जूता नवा ले। जूता नवा लेबे? आओ का यार, जूता लेबे? एक आध, हाँ? का जूता लेबे? दुई। दुई जूता का करबे? एक नहीं का, एक ले ला ना। ना, ना, ना। दुई जूता ले। नवा, नवा। दुई जूता लेबे? हाँ, नवा, नवा। खरीद दे। और का? चला ठीक है, खरीद ले। बढ़िया वाला ले ली। हाँ, बढ़िया वाला। एक जींस नवा खरीद ली। ठीक बा। बढ़िया सी टोपी। ठीक बा, चले और 3-4 दिन बाद। फिर एकदम जमा के चला जाइए, वहाँ जलवा दिखाई तनी की, हाँ? ठीक बा, फिर जाता ही घरे। जाता? हाँ। घरे जाता तो और जाता। नहीं, घरे जा यार। चला आओ, चलिए यार, बेकार है यार, बेकार है। हम लोग चलिए मिठाई उठाई खाई। कोनो काम नहीं ना हो। का तो चला घूमी नहीं आई कतो अंत ही। नहीं, घूमे ना जा, तू अपन बैठा है, तू बैठा, तू बेकार है। क्या यार, हमार दिमाग खराब कर जा तू दूजे ने और आके हटा।